हेलो। हाँ, ठीक बाटे। और आपन बतावा। हमरा ठीक बा, हमके थोड़ा टाइम रख के बतियाई, नीरज के फोन लगाई के। तो रहबो ना की। और बतावा। हाँ, सब ठीक बाटे। ये का होता है? का भा? ये मोबाइल में बिजी रहबू हरदम? का भा, बतियाई न का? कैसे, का बतलाबू है? काहे ना बतिया? अहा के हो? होए क्यों, हमसे बतियाई लिहा और का? करत हुआ। बतियाई ना, और बतवइये कम बाटे ना, हम बतियाई लिहा। मतलब तोरे बतलवारे कमी नाहीं है। और का? तो चला काम कराई गया। तू जब हो तब आई जाबू, काम कैले, हे कैले, हाउ कैले, कतौ जाओ, वो हर जगह तू हमें बेड़ परत रहा, तू बतियाई ना हम, अब बतिये ना ते आई हो, काम बा, उससे काम नाहीं बताऊ आगे। तो तू फोन में ना बतलाबू है। काहे ना बतियाई? चला काम करा। काहे ना बतियाई? नहीं, तू महारानी बन के काम तू खुद कर का, हम काम ना करब। हम काम करे जाई? और का? हम काम करब? हाँ। अच्छा, तोहाँ के था लिया है, लिया देखे है बदे? का हम नाहीं करे का? अच्छा, तो हम देखे ना लिया है, तो लिया है काम करे बदे। ये फोनवा देखू बतिया, तबे तुम्हें भारी पड़ी गवा। उठबो कि नाहीं पहले? हाँ, उठत है, जात है हम अब। चला, महारानी है नहीं है, हाँ, बतला के गई, बतला गई है, मोय खेत नाहीं, गलत खुदे है। देखा, वैसे होती ना तो हमें चढ़ बैठती ना कि जैसे कटहा कुकुर, आज नाहीं बोली आए। चल, अब चलते घर में देखा, देखी वहाँ घर में कैसे बतलाते हैं। जब देखा तब कतो बैठी रहा, कतो देखत रहा ना, इनके हरदम टेंशन धर रहा था कि देखी का करत, का नाहीं करत आटे है। फोने अब हरदम चेक करत रही, कतो बतियात नाहीं है, कतो भी बतिया बस पहुँच जाही, कतो जाए के तैयारी करा, वहूँ पहुँच जाही। अब पता ना का इनके इतना जलन भा रहा था बूढ़ा के। अब के का बरबरात है रे? का बरबरात है? हाँ? का बरबरात है, बतावा? देखा तो हम मन ज्यादा बढ़ चुका बाटे यार। हाँ, बढ़ गया बाटे बूढ़ा। अब बतियात रहे, कतौ बा तोहे दिए। बूढ़ा तो बूढ़ा तो जिन कहो। हाँ। हमसे बुढ़ी तो ही भई बाटी है। अच्छा, कहाँ बुढ़ी भई है, देखावा? बस कहा था ही है। तोसे भाई ढेर निमन। का निमन है वो है? तब का? अब आज ज्यादा बाहर से जिन करू हमसे, ये कह देता ही है। का तोहे नेवल लगा कि जब फोनो में बतियात रहे, वही हाँ, देख हमें हर बात, हर चीज नेवल लागत है। और नहीं हमारे हाथ से मार खाए को वो बताई दो। अच्छा। अब हम बुढ़ापा नहीं है। इहो समझ लेबो। अब हमार बेटवा से जब तू शिकायत करबू ना, तो मन हम एक में तीन लगाए देबै है, और ऊपर से तोही लतिया जाबू। और कौन शिकायत ये करे है? शिकायत ये ना की हु है? का तो शिकायत है ना, हम तो शिकायत कुछ नहीं करे हैं। और तोहइन देखे गए, तोहइन हमसे शिकायत जाए को नहीं कह देब हम। मतलब अब तू सही सोझे से माने वाली नहीं है ना। तू सोझे से मान जातू ना, तो तब सही रहत ही है। अच्छा, कुल तहार खाली ये फोनवा ही है। हाँ, फोनवे फोनवे बा। तो है ज्यादा टेंशन धरे हाँ, है। फोनवे टेंशन बा हमें। तू मनमानी इसे रहबू तो हमें टेंशन हरदम रहे है। चेक कराई लू उनका तो। गाहन एक बार चेक परदेस कराई लू, जो कहाँ बतिया गाहन है, कहाँ कमाए। नहीं बतियात है ये। वह का तो गान कमाए ना, गान कमाए तो हम मनमानी मोबाइल देखे ना, मनमानी छोड़ दिए हैं। ऐ जान लो हम सिद्ध करे जानी थे। अब हाउ नाई धोवा बाटे है, हरदम खिसिया। का बरबरात है? का बरबरात है ये? का भाई? माई जौन तहार है। का भा माई? जब हो तब खिसियात रहे, जब हो तब खिसियात रहे, तू एको दिन बोलता है नहीं ना। चुप रह तू, माई हमारे खिसियाए, कबो आज तक खिसियात थोरे ऊपर? नहीं, अब मोबाइल में हाथे मेरा, तब उनके शंका भरे का तो बतियात हैं। शंका ना आए, जब देखत हो तो कहत होई, बतावत हऊ। माई हमार कबो ऐसे ना कहते, बतावत हो तू। नहीं। आपन देखबो न करबो तबो। अब मोबाइलिया हाथों में ले रहा, तब वो शंका आ जाए, कतो बतियात हैं, कतो कहाँ आवत हैं, बताए, हमके बताए दू, जब हम बतियाते नहीं तो बतौबू कहाँ? झूठे का, झूठे देखे तब बतावत हऊ। अरे तो बतिया के तब नैहरे ससुरे का तो बतिया। अरे दिना भर नैहरो ससुरो तोहार चले, और सुबह ले संझा तक नैहरे ससुरे चालू हो जाओ तोहार। उन्हें कहूँ फोन करे, झूठे जबरदस्ती फोन बतला, हाँ भैया, हाँ दीदी, झूठे। पता नहीं वह बतला तू कहाँ बतलात हऊ। तो वो बिना अंजदुए कैसे तो बिगड़े लागत है, ओका पूछे चाहे ना, हाँ, कहाँ बतियात हो, कहाँ अरे तो काम धंधा करबू, जब काम धंधा के ले करे, जेके खटक पड़त हो, भारी पड़त है। अच्छा, काम नाई करे, बोलत है। का बोलत है? काहे तो यही बा, त मोबाइल बतलात रहत है। एक दान माई कहा कि सुन लेबा कर, समझ ले कि नाई? सुने थी तब का एकदम थोड़ो देर ना सुने थी। एकदम बनावे के बतावत है, एकदम बनावे। नहीं पूछ लिया बात है तो हमसे के थोड़ी देर मारी ना मैं। चुप रह तू, शर्म ना आवत बाटे। माई तो के मारे, माई कहूँ मरबे ना करते। अरे बार मार ऊपर ऊपर मारे हैं, फिर रात एकदम बात। अरे तई वहाँ झूठी है, ऐसे बोलत खाली। ऐसे तो झूठी ऐसे है। तो कोनो बात वहाँ पतियाबन करबा? हाँ, का पतियाई? ऐसे से बात माई बताबू। माई मारे, माई खुदे कहूँ बोलबे ना करते, बतावत हूँ। मारे तो आ गई गानो में। माँ मारे ला तो करता नहीं बाटे। 10 दिन आप फोन पे रहबू तो माई बिगड़े, मारे बतावत है। इतना आह चुअत बाटे, मारे है, कौन अफीस चुअत बाटे? काहे नहीं? मारे होते तो ऐसे होते ही बतावत हो। और कुछ ना बताऊ? और का, जोन जो हमरे ऊपर परे उहे बताओ। ऊपरा छोड़ा, कमवा करू, खनवा फनवा बनाऊ। खनवा त बनाई तो सुबेरवा के हम खा लिया ने। मारे तो देखते ना कुल मूड़ बारे एकदम पारे बाटी ने। चला, चला पूछब, मारे ना मारे। नहीं। चला जा, जा। देखबे न करता। हाँ। चला काम करा। थक जात है। जौन जौन पतोह हमें नारद मिल गई, का बताई है। एक जने बाटे, एक हमार बेटवा नाराज भा बाटे है। जब कहा, "भाई, ये तो मेहरारू नाहीं ठीक बाटे," कहे, "नाहीं माई, हमार मेहरारू बड़ी नीक बाटे, बहुत ठीक बा।" आज आवत, आज उन्हों ना बताए, उन्हों की तन मजी लेके। जैसे उनका सिद्ध किए, जो उन्हों सिद्ध करब आज। आवत पहले ही है। हाँ माई, कैसे नहीं बैठी है? का बताई है? अरे का बिगड़ा जिन, का है? काहे ना बिगड़ी? मूड़े पे चढ़ाए के रखे बाटे है तू। के के? अरे अपने बीबी के। अरे माई, तोहू बतावत हो, हम मूड़े चढ़ाए है? आउ के हम चढ़ाए है? का बतिये बतउबो? बतिये है, हाँ। अबहीं तक ना उठान बाटे है। काहे तब आवत है ना? यही नाते हम ओकर विचार ना कराए। काहे तब दोस्ती आवत है ना? कराए दे। ये माई, का मारत हो, आवत करे ना? कराए दे, कराए। काहे ना आवत है? काहे तब आवत है ना? अभी चला हम जाके हेलो। जा बताए दू। हाँ। हमहू बतावे जा। दिना भर से फोन लगी रहत है। आउ का तू का जानो? बतावे अब तू नजर रखब कर, बताई। नजर का रखी? जहाँ रहा तहाँ लियाई जा अपने संग ही। हम अकेले नाही, नाही, हम ना लिया जब ही रहे। अकेले खटक खटक मत जाबू, खानो के बनाए? अरे हम अपन बनाए खाए लेबै है। खानवे बदे झगड़वे भा है। का है? खानवे बदे झगड़ा हमसे भा है। अब मोबाइल में बहन 10 बज गए। अब कहते खाना बनाओ और कहते हैं कि जा बनाए खाए ले तो। अब बता हम बनाए खाए लेबै है। अच्छा। हम तमही गए ने, वही बैठी रही दुअरवा। तब कहत बाटे, हमके का भा, मुँह लटका बैठी रही। कहे, अपने माइन कहत है, माइन कहत हमें मारिन है। झूठी। ऐसा हमके ना बेटवा ना, सही तो है बताई, हाँ? हाँ। सही से बतावत है। वो हमें उठी रही मारे बदे का। अरे मोरी माई, तोहके मारे बदे के? हाँ। कहा था उनके हम छोड़ब ले आज। अरे तो हम थोड़ छोड़े हैं। हाँ। हम खोबे पीटे बहुत हैं। सही की हो। हम का ये तोहसे बताई हैं, हाँ। तो हम कहे हम तो कुछ कहे ना आई हुई है, हम लगे ना मार। तो कहत रहा, "आ जाओ, मिले आओ," आया ना, मिले उले खुद ही है। तब का कहे रहा हम आओ। वही तो हम देखत रहे दिन रात, अब आवत होबा, आवत होबा, होबे नहीं किया। कहाँ गाड़ी रोज बिगड़ा रहा था। रोज फोन में चलता है तो, जब देखा तो फोन में चलता है। कहाँ फोन में चलता? सही, हम समझ गए, हम समझ गए ना, माई सही कहत रही, जब देखा तब फोन, तब फोन। अच्छा। कहाँ बता दे, कहाँ बतला थे? देख ले तन कहाँ बतला। बारह बार बार बोलो, बताए थे, देख ले। अब काहे कि जो है, माइक हमारा करते हैं, माइक कितना पे 100 बार सुनावत है, माइक तक हम मारता है ते। अब कौन माइक में हम मारे है? मार के ठीक रहो बताए थे। माई खुदे हमें मारी है। हाँ, तोहे पई है बुढ़ाई दाई। नहीं। हाथ गोड़ खुदे माई कमजोर बाटे, तोहे मारे। नहीं ना पई। अरे, ही दिन में मारी ना, खुदे मारी ना बाबा में। मुड़ी बाबा पकड़ पकड़ मारी, बारू ऊपर मारी। अरे, जैसे तू झूठी रहो, तोहे जानत है। है झूठी। तो जान और थे। चढ़ाए बढ़ाए दीन, और मरबो की, और जाए तो से मिलो। हाँ, हाँ, चढ़ाए बढ़ाए दीन, बताओ तो मोबाइल दिना भर चापे हो, तुम्हें समझ ना हो कुछ और बाटे। हाँ, चापे होइत ना तो जौनी चार्जरो करे है, कुल बैठ ही जाते। हाँ, तो भाई तोरे बोले के ढंग बा, बस, हाँ। बाकी कुछ ना बाटे सब। उतना चापे अगर बतियात होइत ना, कुल तहर चार्जर बताई दे, बताई थे। ज्यादा पर बोल देते। मेरी रिचार्ज तो हर नाई बा, पास इतना चापे बतियात नहीं, हम बतलात हूँ, हम बतलात हूँ। और का? रिचार्ज ना बाटे, हम बतलात है। ए, थोड़ थार होया, जौने हिसाब तू बताओ, हिसाब अगर मत याद हो ना, बैठ जा तार मोबाइल ये। मोबाइल हम रख देबे, समझू? ता बतला कुल निकल हाँ, जाए। रख दे मोबाइल ये। भैया बचो, भैया बचो, पता ना कहाँ कितना संगी साथी बनाए ले हैं। लाज शरम बा नाई, काम धंधा में भाई अकेले खटे, खटक खटक मर गया है। और तुम्हें दोनों खाली से ये दिन लिया है। ला मोबाइल। दा। और अब सुन, ये मोबाइल ने तो हाँ। के लास्ट बार देख ले, अब मोबाइल हम बहुत बार तुम्हें देखे, सब बताए, पड़ोसी बताए, बतला, छते बतला, जमुनिया अरे तारा बतला। फ्री ना हो, ये छते जाए, जे बतिया बाई, और लेकिन आज, तो वहाँ बैठी बात आज हम तोके देख ले, अब मोबाइल ने, हाँ। अब मोबाइल तोके अब ना मिले, सुन ले, अबे देख ले कैसे मोबाइल इतना हूँ बतला देख ले। काहे ना मिले हाँ, अब मोबाइल? सुने, मिले तोहे जो ना दिन रात बतला भी दे के काम धंधा सहू ना बटे तोहरे, लड़का ना पढ़ा सकतू। लड़का तो स्कूल जाए पढ़त है स्कूल ना, पढ़त है। एमए बीए करे हैं, बतावा, सहूर ना एक पैसा के लड़का अपन पढ़ाई ले। दा मोबाइल। हाँ, ले जा, अब मोबाइल हमें चाहबे। हाँ, मोबाइल देबे का, चाहबे का? ले जा मोबाइल। अरे, हम जानत आहे, ऐसन दिन देखे के पड़े तेरी मेहरारू के। मोबाइल ये सबके काल धरा हाथ में। भैया देखा, नमस्कार। ई हमार जौन कॉमेडी बाटे, ई पारिवारिक कॉमेडी बाटे। ई पारिवारिक कॉमेडी में आप देखत हैं कि कैसे माई हमार हमें चढ़ाए, कुछ सही बा, कुछ चढ़ाए नाई बाटे। इनका धुलाई भई। त ऐसन भैया केहू घरे में ऐसन समस्या आवई कि तुरंते एक दिन खिसिया लगा मारे। पहले दोनों के बात सुन ले, समझ ले, जांच कइ ले। हाँ, अब माई तू बतावा भैया। देखे भैया, हमार पतोह गलती नाहीं किहे रहे, हम गलती नाहीं किहे रहे, बाकी थोड़ा ये हमें ये समाज के लिए देखावे बदे, समाज में इतना बिगड़ सब गवा बाटे। सही बात। मोबाइल लेके।